पूरा दिन सार लाखरवन घत घूमी टहरी, घर का चिंता तनिक भर नाई है। मने खेते में एतना खर है, नाई कहिस कि साथे में चली हाथ बटाई। ए टिल्लुआ, सुनत है रे? का पड़वा घत चिल्लात हो? पड़वा घत चिल्लाइत है ससुर। हले, जाके एक बंडल बीड़ी ले आओ और जल्दी से आओ, चले का खेते। बीड़ी हम पी ली? अरे तोका नाई कही तो सारे लइके आओ और आना है खेतवा में, पीबे नाई। तो ऐसे कह नाई पावत हो, गुस्सात का हो? गुस्सात का हो? पता नहीं। ए बप्पा, तो एक ठो गुटको हम खाई लिया अब। गुटको, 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 मने सरऊ बाप के सामने गुटखा खा के बात करत हो? हम नाई लाइब बाबू, जा हो लो, हम नाई लाइब बाबू। नाई लाइबे? नाई लाइब हम। जल्दी से लइके आओ, अब जा सारे, जा खा लिए, मरी जाए सारे, जा, जा। हाँ, ठीक है। सारे दलिद्दर, तनिक भर नहीं अक्कल है। मने सार बाप से कहत है कि गुटखा खाए ले, जाए खाए सरऊ मरे, अपने भोगी हैं, हमार काव लिए हैं। अरे ससुरारी में सार मिले और सरहज के संग सारी, और मेहर गोर मिले, अरे मेहर गोर मिले या काली मगर छिनार। एक ठो ताजा चाय दे दियो। हाँ, राजा, अरे बाप रे बाप, बहुत दिन बाद, बहुत दिन बाद हमें राजा कहिस ही। बहुत एका आस्की पान गुटखा हेन तेन खवाएन। हाँ, हाँ, राजा तो हम हइये हन, तोहरे दिल का है। अरे बहिरा, हाँ? चाय दे दे, ते काव सुनत है? हाँ, काव कहियो, काव कहियो? ताजा चाय दे दे एक ठो। बाबा, चाय नाय है, चाय खतम होइ गवा। झूठ ना बोलो, ई काव टांगा देते हो ना चाहवा एक ठो। एक ठो गुटखा दे दियो। हाँ, हो देखो, हो देखो सार, हमरे मलिए के समनवा हमें मोटका कहत है। काव कहे सारे? मोटका कहे? कैसे हमें मोटका कहे रे? अरे मोटका ना है, कैसे बाबू, गुटखा दे दियो, गुटखा। फिर कहत है, फिर कहत है सार मोटका, नाय मानी, नाय मानी। अरे गुटखा कैसे मर्दे? भाग सारे, भाग यहाँ से, भाग, भाग। भाग सारे, तो दुकान के आई हमरे? मोटका, हम मोट लागित है, न कौने वर से हम मोट हन। हाँ, आया है सरऊ, पातर है अपना, तो अपने घर भरे के पातर है, टिबिया हूँ, हम मोट नाय हन, स्वस्थ हन, स्वस्थ। का भरे, का भरुआवत का है? अरे पैसा पकड़ो, कहीं तो वो बहिरा सारे लगा ना भेजा करो, हरदम तू वहीं भेजत हो हमें। तो का भा, काहे ना दिस बीड़िया उड़िया? ना दिस सार, मार के भगाए दिस। मारिस? हाँ सारे, का हुआ, हम तो सुनत ही मिली। का सारे कोकर एतना हिम्मत बहिर सनक्का के कि हमरे बेटवा के ऊपर हाथ लगाई दिस है। रुक तो चल घर में, हम आइत है बताइत है। हाँ, जाओ सारे अहिर बहिर पता नहीं का के दुकान खोल लेते जब सुन नहीं पावत है। सामान कुल कम होइ गया है, जाए के पड़ी बजारे, बजारे जाए के पड़ी। बहाना शुरू होइ गया। हाँ। ए बहिरा, हाँ? हमरे बेटवा के मारे काहे है रे? हाँ? सोटा? ए भैया, हमरे लगे सोटा नाहीं मिल पाई, बाकी सारा सामान मिल जाई। अरे सारे मने हमरे बेटवा के काहे ते हाथ लगाए? आय, हैंडल? अरे हमरे पास हैंडल ना है भाई। ए, सारे के बेटा कैसे समझाई? तोर दादा कहाँ गए? तोर दादा कहाँ गए, ई बताओ। आधा? भैया ऐसा है, आधा आधा वहाँ थरुहट मा मिलत है, हमरे खिया नाहीं मिलत है। ए, बेटा सारे के हम कैसे समझाई? मने सियर क मारे हथवे भर गू है, एका मारहू तो नाहीं ठीक है। ऐसा है, हे, हे, दादा तोर कहाँ गए? अरे भाई, बहिर नाहीं है, हमरे काने में काहे चिल्लात हो? और रहा दादा के बात, तो दादा गए तीर्थ यात्रा करे, हियाँ बैठा रहिए, पैसा कमाए भेजा हम। तो ई बताओ कि हमरे बेटउआ के ते मारे काहे? आहा, अरे भाई, हम जुआ मा कुछ नहीं हारित वारित है यार, काहे जबरदस्ती बताओ तो, हम जुआ खेलते ही नहीं हन। अरे बाप, अब एका कैसे सारे के हम समझाई और कैसे मारी? एका मारे हो गुनाह लागी, लेकिन मार के जाओ, मार के जाओ। मने हमरे जवान जुहान बेटवा कहीं मारिस। ए बहिरा, ए, यार, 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 भैया। यार, दादा रे दादा, यार, बाप रे, यार, दादा रे। सारे, हमरे बेटवा के तो मारे कैसे? तोर हिम्मत कैसे पड़ा रे? हैं? ए, पहले ही बताओ, तू हमें मारत काहे हो भाई? का बिगाड़े हन हम तोहर? का बिगाड़े हन? भगवान, हे भगवान, कुछ ना बिगाड़े हैं सारे, मर धस वहीं, दोबारा तोरे दुकाने मुँहते नहीं अइहैं फलाने। हैं? ए, यहाँ आओ, यहाँ आओ, मार के ऐसे जाए नाहीं देबे। जात कहाँ हो? आज होइ जाई, बहुत जान लो, बहुत बिगाड़ होइ जाई आज हमार तोहार। मने सारे, मने सारे, तोरे बाप के उम्र कर के हमरे पे हाथ उठाइबे सारे, हैं? रुक जा, रुक जा। का बे, काहे लड़त हो? अरे मर्दे, मने हमरे जवान जुहान बेटवा के मारिस, ओके बाद हम आन तो रहनवो न लेत है, उल्टा हमरे ऊपर हाथ उठाई देत है। देखो भैया, देखो, हम बैठा रहन अपने दुकानी, मस्त गाना गावत रहन, अपन सामान लिखत रहन। अब आए के बिना मतलब के हम्मे मारे लागे और उल्टा सीधा पूछत है कि तोहार दादा कहाँ गए, ई का भय, ऊ का भय, काने में भी हमरे चिल्लाइस, एका लागत है कि हमरे बेटवा के पहिले मारिस बहिरा बाऊ, अब एका बता हम कौने भाषा में सारे के समझाई? देखो, देखो, गरियावत है हम्मे, देखो। अरे यार, गरियावत ना है यार, पहिले बात सुनो हमार। ये कहते इनके लड़कवा काहे मार्यो? ए यार, फिर कही तो हम जुआ खेलते ना हन, कुछ नहीं हारा हन तब। इनके लड़कवा काहे मार्यो, मार्यो, जुआ ना खेले के। हाँ सारे, मारे काहे, मारे काहे? अच्छा, अरे उ टिल्लुआ आए रहा? हाँ। हाँ, अरे उ सार हम्मे मोटका कहत रहा। अब बताओ हम कौने ओर से मोट हन? अरे सारे, ते देहियो से मोट है और दिमागो से मोट है और जबनियो से मोट है और कनवो से मोट है। ओहो, हम मोट ना हन, मोट हमका कोई कह नहीं सकत हो। ई टोन तो हमार निकरा है, अरे दादा, मोट ना है, ई टोन ए भैया, ए भैया। ए, झगड़ा वगड़ा ना करो, हमें गोरहर होए वाला क्रीम दियो। हैं? हाँ। आइसक्रीम हमरे खिया नाहीं मिलत है। आइसक्रीम ना, क्रीम, मुँह में लगाए वाला क्रीम। साबुन, साबुन चाहे? अच्छा ठीक है, साबुन है। एकदम सनकहा है जी। ए बाबू, ये बताओ कि एकर दादा वैसे बहिर सनकहा रहे? हाँ। मुँह में लगाए वाला क्रीम, चमके वाला। अच्छा, हाँ, समझ गए, समझ गए। हाँ, क्रीम समझ गए। बिटिया की बात समझ गए। हाँ जी बाप। रुक जा, लइके जाए दे, तब बताए थे। अच्छा है। हाँ। क्रीम तो खतम होइ गवा। हाँ, क्रीम ना है? ना है। तब ना मिल पाई? अब का लाइब तब। ए बहिनी, तू जा। हम ऐसे ना लगाई तो हम करिया ना हो जाब। ये हाँ, हाँ, क्रीम लगा लेबा तो थरिया के दिन चमकबो, चाहे जे आपन मुँह तोहरे उमहन देख ली। अच्छा। हाँ। तो अरे हे बहिनी, हे बहिनी, हाँ। तू जाओ घरे, एका सारे के हमें खबर लेके ना आए है क्रीम उरीम, जाओ। तू घरे ना जाओ भाई, तोहरे भाषा ही समझत है, एका समझाओ। हाँ। कि टिल्लुआ रहा गुटखा ना है, तू रही नहीं। हाँ, हाँ, हम मार मार के भेजे सी काका बिगड़ा है, समझाओ। हाँ, हाँ, हाँ। अच्छा तू बताओ, तू यहीं रह्यो, हाँ। इनके लड़का आवा, हम्मे मोटका कहिस कि ना कहिस? मोटका ना कहिस रहा। का कहिस रहा, का कहिस रहा? गुटखा मांगत रहा। हाँ, सुने, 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 सरऊ, मार बाबू, मार, मार, मार। अरे, बहिर सनक्का। अरे दादा, अरे दादा, अरे बाप, लागत है हम सही में बहिर होइ गए। बताओ, कुल्लू कहत है कुछु, हम सुनित है कुछु। वो आवा रहा गुटखा आने, हम सुन लिहन कि हम्मे कहत है मोटका। हम अपना ही नुकसान कराए बैठन। अब का करी, दवाई करवावे पड़ी, दवाई करवावे पड़ी। चलित है, पैसा इकट्ठा कइके अब निकरित है दवाई करावे।